हो। सारे मिस्त्रीवा अबहीं नाहीं पहुँचे। हेलो, अरे मिस्त्री, तोहार दिमाग खराब है का? न साले, तुका एडवांस में पैसा दे दिए तो कमवा हमार काहे नहीं चालू करवायो? अरे भैया, तुहका जय घरी हम पैसा नाहीं देन, जय घरी तू मरा जात रहो कि पैसा दियो तब काम चालू होई, पैसा दियो तब काम चालू होई, और जब पैसा हम दे दिहन तो कमवा तोहार बाप चालू करिहैं? हाँ? अगर काल से हमरे ऐसी काम ना लगायो तो हमसे बुरा कोई होए ना का, बताई दीत है हम। चूतिया नहीं के, पैसा ले लीन हुआ गोल है साले। ठीक है, ठीक। घास बहुत होइ गवा है, तो पहले घास छुलवाई दी, ओकरे बाद मतलब काम चालू करवाई। हाँ भैया, का भवा? अच्छा, अच्छा, तो आई तब देख ली थे यार, अभी हम अलगे रहेन ना। अच्छा, उहे वाला कमवा रहा जौन? होइ जाई, होइ जाई हो। आधार कार्डवा आपन दइ दियो, दुइ ठो फोटो दइ दियो। हाँ, ठीक है, ठीक, ठीक भैया, ठीक। बाबू नमस्ते। अरे काका, का हाल है? हाल चाल जनते हो, का बताई हाल। भवा का हो? गांठी में बयार पकड़त है बाबू, जात रहन बैंके तक के। हाँ, हाँ। नाहीं चल जात है, लड़के से कहन तो सार कहत है हम ना जाए पइबे। यार बताई दी काका, जौन तोहरे दोनों लड़कवा सारे दोनों बहलाम में दिखाई पड़त हैं। बहुत बज्र हरामी होइ गए बाबू, ये जानी तो सारे बचपन में जहर दे दी। सुधर जइहें हो, समय आई तब सुधर जइहें। बाबू गठिया बहुत पिरात है। अब पुरनिया होइ गयो ना, तो जात कहाँ रहे हो? बैंके पा? पैसा लावे जात रहन, कुछ खर्चा बर्चा मिल जात। अब मैं लागत है गन्नो के पैसवा आई गवा। वो प्रधान जानत हो तब जान जान के ज्यादा ना बोला करो। अच्छा ये बताओ, जौन तोहार छोटका लड़कवा रहा, पढ़े जात है कि नाहीं जात है? अब पता नहीं बाबू, घर जात है, पढ़े जात है कि नाहीं जात है, का जानी। मैं सार बहुत बड़ा बहल्ला दिखाई पड़त। और उहै तू का बर्बाद करी। देखा जाई। तो आओ चलो, हमहू बैंक को जा रहे ना, वो तो छोड़ दी। हाँ, तो देखें तो घूम परेन बाबू ना कि ना होए प्रधाने कुछ मदद कइ देहैं। अरे काका, जिताए हुए तो का तना नहीं कह सकी थे हम। काका हो। हाँ भैया। बैठो। अरे निपकाए लेते हो तब बैठी। अरे डराओ ना, हम गिरइबे नाहीं, तू का बैठबो? बहुत डरात हो काका तू। थाम हो भैया। अरे तो बैठो। हाँ, लठिया ऐसे उठाए लो ने, बात जाए उम्मा रोडवा पे यहाँ। अब देखो तेलियम ना पेल दिहो। नाही चलो प्रधान। ए प्रधान। का बे हो काका? अरे बाबू, तू रोक दियो, हम पैदल ही चला जाबे। ई का है? हमरा बड़ा डर लागत है बाबू। डर लागत है? हाँ प्रधान, हमें कौनो मेर उतार दे बाबू, हम पैदल ही चला जाबे कौनो मेर सुहतात सुहतात। यही से तो हमें लागत है, तहार लड़कवा लेके गवा ना है तू का। अरे आओ, छोड़ देते हो। रहे दो, चला जा मजे मजे हम। बड़ा डराकुल मनई हो यार। ऐसा ऐसा मनई पर आए कि का बताई। ए बाबूललवा, बाबूललवा। का हो? बप्पा कहाँ गए? हम ना जानी थे, कहूँ गए हों। अच्छा, उठ तो, यहीं लेटा रहे, मोबाइल रखे रहे। उठ भैया। हम का जानी तहार मोबाइल यार। अरे यही भूल गए ना यार, उठो तो बताइए। मैं कहाँ है ना? चला गया। ये कैसे निकरा हो? ये कैसे निकरा? हम का जानी यार। तो मतलब तरा काहे लुकवाए रहे हो? हम का करे लुकवाए रहे, अपना रख गए होई। हम तो छूबे नहीं किया। 100% डाटा खतम होइगा। कवन चीज देख रहे रे? 100% खतम कर दिए। हाँ? कवन चीज देख रहे हो? दरमोस दिया वैसे खतम हो जाए। हम तो मोबाइल छूबे नहीं किया ना यार, का मारत? तब कैसे तोहरे लगा निकरा? देखो भैया, बहुत हो गया, ठीक है? हम तार मोबाइल वोबाइल ना छूने, ले जाओ, कौन सोना ना हो। नवे लेके आने मोबाइल, इज्जत से ना फेंका करो। दिमाग खराब। आवत, रुक जा, बप्पा बता दी। हाँ, तो बतउते ना, हम रोके हन। का रे, सब खतम होइ जाबो। मोबाइल वोबाइल हमार ना छुआ करो। हम्मै देखावत हो कि देखो मारपीट करित है। हैं? तू का देखाइत है? कुछ जान पावत हो? का जान पाइत है? नवा मोबाइलिया पूरा खराब किहा दिया था। एका धरो, आ ई बताओ ससुरे, छगड़िया कुछ भूखे बैठी ही, चराए नहीं पाए रहा। हम ना लइ जाब छगड़ी उगड़ी, या न कहि दो लइ जाए, सब त्यार घूमत है। ए बाबूलाल, जा पानी ले आओ तो, प्यास लाग गए तो, गाँठ पिरात है बहुत तेज। रुक जाओ, अब बताइत है तोहार। का बताइबो का हो? यह बिट्टा भरे देखा कस कूदत ही। पनिया ले आने, बहे लठिया लाठी दिया दुइ ठौरी। चढ़ाए लिया था, एक दिन पछताबो। चप्पलवा हमार छोड़ो। मोबाइल नाही, हीरा ले आया। हमहू खरती ले आयो। अब्बे लाइत। हे खजूरवा, तनी गोड़वा दबाओ तो रे, बहुत बुरा पिरात है। गोड़वा? हाँ, तनी दबाई दे तो भैया। बा, हमारा तो पिरात है बप्पा, दवाई ले आई, खाई लियो। ससुर, ये काम नाई तूसे होत है, तनी भर गोड़ दबावे कहे, रस्ता बतावे लाग्यो। बाबूलाल लोग भेजे दी थे, आओ। जा छगड़ी लेके जा, चरा के लेके आओ। हमें काम रहा, थोड़े जा रहे हैं बाजार। नाई भाग के गयो भाई। बाबूलाल का कहि जो चराए लइहैं, हम जाए थे कामे से। सारे भूखन न मरो तो कहो, मरो तो बताई। ए बाबू ललवा, ए कहाँ मरि गयो ससुर? पानी लावे गयो रहा, कुआं खोदे लाग गयो। लेव। इतना तेज प्यास लाग है, गयो वहीं बैठ गयो। तो नला सोखे रहा तो का करी? बाबूलाल हो। का? तनी गोड़ दबा दे भैया, बहुत बुरा पिरात है। लेटो। अरे दादा रे दादा। ओ मोटकना कहाँ गवा? गवा कहूँ भैया। अरे अब रहाई दियो ना, जाओ छगड़िया चराए लाओ, भुखान ही कुल बेचारी, सुबेरवे से या कन्न ना किहिन हुई भाई। हम जाने रहे ना, हमें खरती बान्हे हो ना, चराए तो लइबे करब। हाँ। यक्के ठौरे के लइ जा, अभी खाए। वही के लइ जाए थे बड़की का। अब मर्जी हो जौन करो भैया, राखो चाहे बहाई दियो, कुल का हम जाए थे सोवे। उ पटीदार की खेतन धनवा खाए आई, उ भुखान ना ही अब। पता नहीं कवन कवन मेर बांध दियत। हम सब हिम बझाए। चल रे, चल, चल, आओ। रसरी नाई लगाए हैं, ऐसा लागत है पूरे गउँवा भर में का छुछुआए खरती बान्हे हैं कुल। हाँ, या तीन तीन जगह डोरिये लगाए। या लंगिया सा, या लंगिया। आओ। अरे, चल आओ। आओ, आओ। आओ, आओ। बप्पा आए के रात वस, नहीं तो तुमका बड़ी मार मारित। एमबिया जौन चाट गए हमार। जानी था बहुत काबिल हो ना। फिर ना मिलबो ताव से। चला जाना है, खुटिया अब्बा हूर दे तोहरे पेटवा पर। बस अब ज्यादा दूर ना लेके चलब, ठीक है? यहीं चरो। लाओ, यहीं ठोके दी थे, चरो, अब हम आई थे तब फिर लेके चलब। हाँ, अब आई अब तब खोल ले चलब, हाँ। बच गयो रहा दुआस, ऐसन दिमाग लगाए कि बप्पे तुहका मारे। बचाए लिहिन ना, ना, परेशान ना हो। अरे भैया, फुटिया आएगा भाभी, एक फुटिया कई चक्कर भेजबो यार? हैं? हाँ, देखेन, देखेन, आधार कार्ड के फोटो भेजो है ना? हाँ भैया, ठीक है, ठीक। ए बाबू ललवा, या ई छर्रिया कहाँ ले जाती? गोट्टी खेले। सार हेड़ा गति होइगा, गोट्टी खेलत बाटे हो। बप्पा तार कहाँ है? घरा है। जात रहे तोरे घर ही, ये का करत हो? छगड़ी चराओ रे। छगड़ी? हाँ। तो छगड़ी छोड़ के यहाँ चला आयो, बिगवा गवा उठाए ले जाई, नहीं कोनो चोराए ले जाए तो? अरे, रहे दियो। रहे दियो? जाओ मरो सार, हमें का करे के? हेराई जी, हमार को हेराई जी। ये चबिया कहाँ धई दियन यार? छगड़िया हमार यार के ले गवा? मार डरिहैं पप्पा हमरे, कहाँ चली गए? आ, आ, आ। आज पप्पा हमरे हमें मारी, बहुत बुरा मरिहैं। अरे दादा हो, कहाँ गए कुल हो? अरे प्रभु हो। का भरे, के मारा? छगड़िया कौनो खोल ले गए। ससुर लइका का करत रहे हो? दुइ ठो छगड़ी रही, वो खाई लिहो। हमें लागत है ना बप्पा कि परधनवा ले गवा, परधनवा हमसे कहत रहा कि तोहार छगड़िया बिगवा उठा ले जाए। यार, इतना नीच होइगा परधनवा। आओ चली परधनवा। अरे काका जयराम जी। प्रधान हो? हाँ? अरे, यस गिर गयो। नहीं तो हम गिरन का, हम तो सही सलामत तोरे घरे आए हैं। अरे ससुर, इतना नीच होइ गयो कि छगड़ी चोरावे लाग गयो। अब देखो काका, होश में बात किहो, समझ में आओ तू का कहत बाटे हो? जब बात बताई, ज्यादा उड़ेव ना हमसे, हम तोहार पूरा खानदनिया जानित है। नहीं, ले गया। ये चुप सारे, तोहार का मतलब है कि हम चोर बाटन का? बाबू ललवा कहत कि प्रधान कहत रहे कि अरे सारे, हम तोरे सामने तोर छगड़ी चोराए है, तोरे सामने तोर छगड़ी चोराए है। प्रधान। का हुए? तनी होश में रहो ना, देखत हो लठिया, ये कई ठो में बेड़ हो जाबो, का बताई दी थे। अरे काका, तू कैसे सोच ले कि छगड़ी हम तार चोराई लेबे यार? तब तू कैसे जान गयो कि बिगवा उधियान है हो? बिगवा तो सभे जानत है, दुनिया जानत है कि खेते खरिहाने में बिगवा रहत है। बप्पा, कुकुर कहाँ रोवत है? ए, ससुर, ई बताओ, कहाँ रहे हो? छगड़ी हेरवा आओ बाबू ललवा, अगर लेके गए हो तो सार तो हेरात। कहाँ रहे हो प्रधान? अबे इलेक्शन ना है, वोट ना मांगो, जाओ घरे। अरे सारे जाहे जाए जाहिल है यार। हाँ लो, चल ना ले आई बे। खदेरुआ रे। हाँ। छगड़िया कहाँ गए? हमें का पता छगड़िया कहाँ गए? ये दोनों मिला तार घर कुरिया कुल बेच दे हैं सारे। ए साहब, ज्यादा दोगलईपन ना करो, छगड़ी के अलावा हम कुछ नहीं बेचन है। देखे सार, ये बेचे रहा कबूली। सार नहीं के तू अपन अरे, अरे, सार। अरे, हम ना गलती हुई बप्पा। मारो, मारो बप्पा, मारो। अपने धना सार तू बेचत हो। मारो। अपने धना बेचत हो सार तू। अरे काका, हाँ? गलासा लो, काट दियो का सारे, काट। चल, भाग, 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 भाग। फोड़ा लागत ए, ज्यादा ना तनतनाव ना उठाए पटके बब्बे जुरते। तू मारे बप्पा, हम ना बहुत मारी थी, आओ, एक दो ठो मार दे बप्पा। भाग सारे का सारे छगड़ी हेर के लाओ। चल ले, चल हेर के लाई, चल। सारे खून पिए हैं। काका, उ सार बेच दी से छगड़िया चोराई लेके गवा है। और तू यार, हमने झूठे काहे लाग्यो? अरे जाओ यार प्रधान, अब तुहू दिमाग ना चाटो ना, ये दिमाग चढ़ाए कहूँ पाई जाबो का लाठी, तुहू बस सोझ हो जाबो। जाओ बताई यार। अरे खून पिए हैं हो। केका देहो? ए नहीं, कसाई कहिया। केका कसाई कहते रे? तही तो कही तो यार, जौन छगड़िया 2 घंटा पहले दे के ना तई दियो, पप्पा हमार मारत है हमें। ऊ ए, छगड़िया। कसाई भाई, सुनो यार, तू दे दे। कहूँ कसाई कहता, इसे दबा दे, मर जाबो। चिकवा हो, चिकवा। अरे यार, तू चाहे चिकवा हो, चाहे फिकवा हो, हमसे उसे ना मतलब, हमार छगड़िया दियो, हम जाए। कैसन छगड़िया? केर छगड़ी? भैया हमार देना है के रहा। अच्छा, ऊ जौन बेच के गयो रहा? हाँ भैया, 500 कम दियो रहा। ऊ 500 कम रहे चाहे ज्यादा रहे, ऊ काट वाट के हम बेच देन, ठीक है? बाबू ललवा? झूठ ना बोलो यार, कहूँ रखे हो यार। देख, झूठ बोली थे, यहीं घर में हल्का देख लियो, ना देखाए तो। घर में का देख ली यार, तू हमार छगड़िया दियो, हम ना जाने। छगड़ी वगड़ी ना है, चुप मार के चला जाओ, ठीक है? ऊ काट के हम दिहन बेच हो, बड़ी मद्दा बिकानी, बढ़िया दाम बा। इतना तेज बास मारत हो यार, कम से कम खुनवा सफवाई तो दिया करो। अरे यार, तू छगड़िया ले आया हो, खुनवा सफवावे आया हो यार, छगड़िया हमार दियो, हम ना तो जाब ना भैया। जब एक दाई कही तो काट वाट के बेच देन तो काहे हरदम उहे बतिया घोर घोर अरे मान जाओ कसाई भैया, दे दियो बाबू छगड़िया। ना छगड़िया मिली और ना पैसा ही मिली, ज्यादा अंगराव ना, ठीक है? वही हम चिकवा और हरदम कसाई कसाई कहबो तो मार देब पटरवा से, फाट जाई मुड़ ओड़ो, ठीक है? साइकिल उठा ले चल रहे इनका। साइकिल वाइकिल ना है, हमार बहुत दूर तक पावर है, ठीक है? कहाँ तक पावर है तहार? यहीं धई के गना और मारी ऐसी गोलियां निकल के चला जाई भन्न से, मर मुराई जाब। हम अपने दादा के बुला लाए थे ना, अब जब चार लाठी तू का मरिया, हमार बप्पा ना। अब्बे देखा, अब छगड़िया अब खट दे निकरी अब। जा बुला ले, जाना, अब्बे ही गेड़ा से बाल दे दो, बकरिया बाली। बप्पा हमार पुरान कट्टा रखे हैं, दाग दे, खतम हो जाबो तुरंत। पुरान हो चाहे जौन धरे हन, कोई तवाई का पहटे वाला, मार दे भी गर्दनवा तब पता चली ना, चलो। चला जा चुप मार के। सारे हो आए के हियाँ बेच बाच के तब फिर बकवास करत हो। ये कुल अकेले कैसे आवत हैं हो? का रे खदेरुआ, छगड़िया कहाँ ही रे? अरे मिल जाई। मिल उल ना जाई बप्पा, ये झूठे कहत हैं। का भाई? ये कसाई खाते बेची आए हुआ, देखो कहत हैं चुप रहा, वो कहत हैं हम काट डारे। वो बप्पा झूठ बोलत है, तू चलबो तब दी। अगर ना मिली छगड़ी दोस्त ना, तो आज तुम्हें वही बोकदवा से हम काटब, तू कौने हवा में हो? चलो। चले के परी? हाँ, चलो देखा जाए। चलो देखी ससुरे कवन कसाई काटी सी। आ बप्पा आओ, फॉलो मी। हे चिकौआ, यहाँ भैया। यह कसावा हुए। कहो, यहरिया आओ हो। ई बताओ कसाई बाबू कि छगड़िया हमार काहे काट डारे हो तू? ज्यादा बकर बकर ना कियो। कसाई, कसाई कई बजियन है, दोनों मिलके समझाए भेजन है। कसाई नाई होई, चिकवा होई, चिकवा, मुर्गी बकरी। अरे ससुर, तू कुछु हो, हमें वैसे नाई मतलब है। अरे भैया, तो कवन मेर गोस देहरा बोर छगड़ी के चुरबे नहीं करा। देखे, देखे बप्पा, हम कहे ना प्रधनवा के पूरा हाथ है, ये छगड़ी बेचवाई थी। चुप। का कहत हो? छगड़िया का गोसवा नहीं चुरा भाई, वो बूढ़ छगड़ी के दे दियो रहा। हियाँ मूड़े पहिल जाता दरे आए हैं, और तुहूँ आए हैं चुरे चारे करत हो। अरे तो नात बात हुआ बैठा है, का करी यार तब? हे प्रधान। तो प्रधान, हम पहले जानत रहन कि तोहार पूरा हाथ है, बप्पा ही नहीं खात है। हमार कौन हाथ है भाई? ना छगड़िया बूढ़ हमारा छोड़ा यार, गप, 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 क्या हो, ऐसे पहले बतवाई दियो हमें। हाँ, ठीक है, बतवाओ। लाओ भैया, लाओ, छगड़िया हमें दे दे और रुपया जौन हो से 100 रुपया और ज्यादा हमसे ले ले। अरे तो चुप रह, हमरे घरे रिश्तेदार बैठे भाई, गोसवा दूसर दियो हमें। गोसवा दूसर मिल जाई प्रधान, का जनी का छगड़ी बकरी बेच दी, नहीं पता नहीं के लेके का भयो, का भयो, हमें बताओ। का बताई? तुहे जौन बताए रहा, तोरे सामने तो कैसे रखा दिरो कि छगड़िया बेची आयन है। हाँ, तो जब कसाई खाते बेच दियो। अच्छा, जौन तुहे दिहे न बकरिया काट के, उहे तो ना बात चलत है। उहे बात होत होई ना। मतलब हमार काहे मतलब ई है कि जैसे दुकानदार हुए, गोस बेचत है, तो भाई हमार खरीद के लेके गए, हमें का पता केकरे छगड़ी गोस रहा है यार। अरे 500 रुपया हम ही तो दिहन ना, वही गोसवा लियो रहा तू। कब से सारे तमे 500 रुपया अरे छगड़िया वाला यार, प्रधान तू ही दिमकिया बतायो रहा। पैसे मारब अब्बे जुरते भुई चाट लेबो का बताए कहीं कहीं सार हरामी है। ए बप्पा, गुल्लू बनावत है। तीन का तीनों जने मेरुआ हैं, ये बेची नहीं, ये बेचवाई नहीं, अभी कसैवा काटी सी। फिर कसैवा काटे के। बप्पा मार दे भी सटोर लगबा लहू पिए के। चिकवा कहा भैया, कसाई ना कहा यार, भूल जात हो। अच्छा, अच्छा। देखो काका, काट डारी, अब जाओ घरे यार, पैसा पायो कि नहीं पायो? हाँ, पैसवा मिला। तब का मारा ही तू सोटा यार? अब तू चला जाओ प्रधान, हमें बतवा ले दियो ना, एक लाठी पे तुम पाई घंटा बाद हम आई थे, ठीक है? हाँ, ठीक। ठीक है, ठीक है, बाद में आओ तू। हाँ, बताओ काका, का बताओ। का बताई बाबू, दे दे यार, ना मजाक कर भैया, बूढ़ पुरनिया के साथ। जब एक दाई कहता, इसे पकड़ के वैसे हलाल कइ दिहन है, काट काट के बोटी बोटी बेच दिहन, परधनवा लइके चुरते ना है। अब वो आई पैसा कौड़ी मांगे। आ रहा बिन देखे हो, दाल दर के गए। एक बात बताई दी, ज्यादा गर्मी ना दिखाओ ना, अगर हम अपन गर्मी दिखाई देब ना, तो जुरते ऐसे गल जाबो, जुर बताई दी थे। हाँ। मैं कौनो चीज से डरुआयो ना, ठीक है? हम होई चिकवा, हम ना देखम मनई, ना देखम मुर्गी बकरी, जौन हमरे लगे आई, हम खरीद के काट के और बेच दियब। ए बप्पा, हम तो कहते हैं कि एकरे हाथे परधनवे के बेच दिया जाए। चलो। चुप मार के तोहर सब चला जाओ, ठीक है? ये हम खैर है, जब बिक गए है माल तो हम काटी चाहे बाटी, तुझसे का अरे मतलब? दोस्त, गलती हमरे लड़का के निकल गई ना, नहीं तब तू हमार लड़का का अपने ले जाओ, बोलो, मारो, काटो, डांटो। भाग सारे नहीं के। चुप मार के भाग। यहाँ चिकउआ का होते परेशान? हरामी साले। कसाई तोहार ठीक ना होई। ये लड़के भैया कबो न सुधर पइहें, लागत है जिंदगी में कुछ न कइ पइहें। जब तक जांगर लाग, जब तक कुछ बनाए दिहन, लागत है कुल सारे भीख मांगिहें। अरे बाप रे, सारा सांस फूले लाग दादा हो। बप्पा, चलो खाओ तो। बप्पा, ए, ये तो बहुत तेज बुखार चढ़ा। भैया हो, कहाँ चला गए यार? तुहूँ इनमें क्यों गायब रहत हो? ओ भैया, आओ यार, बप्पा की तबीयत खराब है, ले चलो दवाई तो। का बे, मरे ना है भाई? अरे यार, दिमाग ना खराब करो यार, तबीयत इतना तेज खराब है, ले चलो दवाई तो। अरे रुका रहा, हौहान हो। नॉर्मल बुखार है यार, दुइ खुराक दवाई लाइ के दे, तब सही होइ जाई है। अरे नहीं यार, दवाई लेके चलो। बाई चौराहा पे जाई थे, लिहा आई थे दवाइया यार, सही होइ जाई बाबू। बाबूलाल हो। आ? का भय? ससिया फूलत है भैया। गए दवाइया लावे, आवत है लेकर। परेशान ना हो, आवत है लेके दवाइया ना। बाबू, जड़वा लागत है बहुत जोर। रुक जाओ, ओढ़ाई दी। अंगौछा ओढ़ाई दी। कुछ ओढ़ाई दो भैया। रुक जाओ, ओढ़ाई दी। नहीं, रुक जाओ, मुड़वा अपन हमरे गोड़वा पर रख ले, लाओ, यह ओढ़ाई दी ताम दवा। लाओ, हाँ, ये रख लियो हमरे गोड़वा। ठीक है अब? हाँ, लेटा रहो, लेके आवते होइए दवैया। बाबूलाल। हाँ। भैया, अब ना बचाब लागत है। नाही बचबो, कैसे न लाए हो गए है दवाई, लेके आवत होइए, परेशान ना हो। अरे, तनी प्रधानो के लगे फोन कर देतो भैया, क्यों? प्रधान के लगा? हाँ भैया। अच्छा, लगाई थे, रुक जाओ, परेशान ना हो, लगाई थे। हेलो प्रधान, तब हमरे घरा चलाओ तो बप्पा, हमार तबीयत खराब है, उनका बुलावत है, तो कहते बस चलाओ तो जल्दी आओ। बप्पा, बप्पा, ए बप्पा, बप्पा हमार मर गई लागत है साला। ले दवाइया लाए ना बाबू। अब दवाइया का करबो आय? का होइगा? मरी गए। अरे तो रुआवत का हो यार, प्रधान का बुलाई, आपन व्यवस्था करो सब। हम लगाए तो रहन फोनवा। तो आवत नाहीं है? आवत है। खेत बारी लिख के जाते, पहले न कैसे मर गए? हे बप्पा, अरे खेतवा हमरे नाव कइ देते हो। का भयो, मर गए? हाँ, गए। मर गए प्रधान। तो ई रोवत है, तू सार हंसत बाटे हो? तब का करी यार, अब बड़ा है ना, हमरे नौवा तो आई खेतवा। अरे सार, दोनों जन के नौवा आई। आधा एकरे आई, आधा बाजार में चला जाओ, पर तू के लागे जान ले वहाँ। ला हे, देर ना करो, क्योंकि बरखा का महीना है, जल्दी से इनका रख दो। ये खेतवा में आगा वाले में रखवाई दी। कहाँ सार खेतवा में यहाँ रख देबो? बाटा में यहाँ ना ठिकाई कौन कान। अरे सार मर गया का नहीं, पहले देखो खेतवा करती मरा जा। अरे यार, ये कौन गायब हो जाए भैया, कैसा है तू कहत हो यार? अब इन्हें सार का बाबा मार डार बाबा। एका सारे का बही लठिया उठा के बाप तहार मरा हो का नहीं देखा तोहरे? औकात में रहो प्रधान तू। आयो है, देखो। लहास रख जाए तो यही खेतन रख जाए। खेतन ना रख जाए यार प्रधान। काहे रे? ना रख जाए। काहे ना रख जाए? बाप हमार हुए, तू काहे इतना परेशान? हाँ, तो मौजा का हम प्रधान हुए। तो मौजा प्रधान हो तो हमरे खेत में ना रख जाई। काहे ना रख जाई? बाटन दिक्कत होई यार, उतना खेत अब कम होई। मार डार बप्पा, तू का जान ले अब्बा। उतना खेत कम हो जाए प्रधान, तू समझा ना हो, समझा करो बात का। यार, कोनावा में कहूँ रख देबो, उतने में बिलाई जाबो तू। मूड़ न सनकाओ प्रधान, अब मार जाबो तू हमरे हाथ से। रुक जाओ, तो तोहरे सारे वस न मनबो, हमें पुलिस बुलावे पड़ी। बाबूलाल, ना रख जाए खेत में यहाँ लहा। खेतवा में रखा जाए। ना रखे जब। ना खेतवा में रखा जाए, रखा कैसे ना तो मारिन डारे बप्पा, तू खमाई अरे चुप रहबा यार। हेलो साहब, जल्दी आओ तो, थोड़ा काम है। अरे आवे दो साहब, जमीन दे दे हैं, हम अपने खेते में ना रखे दे, बात खत्म। रखे कैसे न देबो यार? अरे चुप रहा, फोन लगाएन। अब भाई नहीं मार डार बप्पा, प्रधान बा बता दी थे। चुप रहो, उनका सार का तो अब हम ही मारी थे। हाँ, हाँ, यार, केहू के लगे फोन मिला तो कम से कम शांत रहा करो। जाओ तो लकड़ी उकड़ी व्यवस्था करो, यहीं फूका जी। खेते में ना रख जाई लहास प्रधान, तू जान ले, मूड़ ना खराब करो, नहीं अब पे मारे लागत तू का हम यही। खेते में रखा गए हैं यार, रखा कैसे न जी हैं? आवत है साहब, आवत, आवत, आवत। कैसे न रखा गए हैं यार खेते में? आवत है। का भरे, का मरण करनी पर बकवास के? अरे साहब, ये बताओ कि इनका बाप मर गवा, हाँ। अब इनका मिट्टी क्रियाकर्म करे के चाहिए। ये सारे अब से लड़ा है कि हम खेतवा में ना रखे दिए भाई। तोरन के एको पैसे के दिमाग होई रे? तोरे ही लागे बाट बूट पाए गयो, अभी वो मर गए, ना उनका क्रियाकर्म भय, ना कुछ भय, काहे झगड़ा करत हो तोरे दोनों? देखो साहेब, हाँ। खेत हमार हुआ तो प्रधान बीच में काहे बेवड़ परत है? हम ना रखे देब अपने खेते में। प्रधान आए हुए तोरे भलगलिए कि आए तो आग लगावे। यार, बप्पे फोनवा के बलवाई नाम में। अरे! तब और का? तो ये बताओ प्रधान, तू हमरे खेतवा के पीछे काहे परा हो? तब अपने जमीनिया में ले जाके तो रखवाई। काहे ना पड़े पीछे, काहे ना पड़े? देख लियो साहब। तोहार बप्पा हो, तोहार खेत बारी उनके नाम रहा, और तोहरे ही लागे से तीन पाँच करे लागे, अभी उन्हें फूके ना फाके, कुछ करबे ना अरे किए। साहेब, आप समझिन नाहीं पावत, बहुत बड़ा दोगला आदमी है। मुर्दखनिया वाला जमीनिया जो तो घर बनवाए ली, तभी खेतवा के पीछे परा है। ये का लइ जा बंद करो जेली में। अरे साहेब, मुर्दखनिया वाला अभी फाइनल नाहीं भवा है ना, तो फाइनल है, मुर्दा फूका जात रहे, लेकिन हमर घर बनवाए ली। अरे ठीक है, ओकर बाद देखा जाई, पहले इन्हें धरे वरे के इंतजाम करो। अरे साहेब, देखा तो बदबू मारे लागे। गैर कानूनी काम ये किहा है, तब एका लइ ना जात हो जेल में बंद करे का, तो कि एका लहास धरो पहले। चुप रहो, चुप रहो यार। चुप का रही, लइ जाओ साहेब, इन्हें तो काहे नहीं लइ जात हो? ए, और तू मुर्दखनिया जोत लियो है, तो जैसे ही इनका है, इनके कहूँ खेते बारी में धे उठी इनके लाश, अब और सब का करिहैं एरिया वाले? सभे एरिया वाले अपने अपने खेत में रखे ना। हैं। देख लियो, फिर दोगलईपन करत है। एका लइ जाओ साहेब। अपने मुर्दखानी सरकारी जमीन हो कि तोरे दादा बाबा को है? नहीं, पहले हमार दादा के चक्कर वहीं फूका गए रहे ना, तो तब से वहीं घर बनवाए देना यार। अरे तू घर काहे बनवाए दियो यार, मुर्दखनिया वाली जमीन कैसी वसे ना अंगरा, ठीक है? प्रधान हो तो प्रधान घर रहा कर। मने ऐसे तू मुर्दखानी जोत बोले वो। परेशान ना हो। अरे यार, तू हमार दिमाग अपने खाए लेत हो। साहब, तू एक काम करो, जाओ, अब मिली थे तुमसे, हाँ? अरे लइ जाओ साहब, कहाँ मिली है ये? उमर घूसखोरी वाला काम तो है ना, इन्हें लइ जाओ चार डंडा मार के, ताकत हो ए बाबू ललवा, ते खटिया पकड़ ले चल, ले चल ही लगे। अरे ये परेशान है, तू समझो भैया। अब्बे मारे ना पे, कहाँ ले चले? मुर्दखानी फूका जाई ना। कब्जिया लिए है। अरे साहब, पानी बरसे वाला पे दिक्कत हो जाई। ए साहब। पानी बरसे वाला उनके नाम 50 बीघा जमीन है, वह चाहे जहाँ धई गई है, चाहे ना धई गई है, उनके दो लड़के जाने। और तो मुर्दखानी जोतत बोत है। ले जाओ साहब, साहब, परसों करा रहा था, मैं गेहूं बोवा दिया ना। हैं। हाँ। और गेहूं बोवा, आज वही हम गेहूं तो है करब, चल, हट। बाबूलाल, मुर्दखानी फूका जाई, तू परेशान ना, हम्मे बहुत दुख है भैया, लेकिन ये कौन गायब होइ जात है, एक पाए नाय रखे दिए ना, तोरा तो नुकसान हुआ तो मन। अरे यार, तू तो जमीनी के पीछे पड़ा हो यार। अरे उतार, हम रखबे ना करब, जा। जा, हम रखवा लेब गाँव वालन का बलाए कर।